अरे घरा कौन है? अरे राम राम। राम राम। हे बाबू, घरा कौन है? कहाँ भाई, गए ना हनुमान भाई? और जियत है? अच्छा, के है नहीं? ये तोहार ससुर है, हमार समधी है। अरे ससुर जी, नमस्ते। अरे सरवा, नमस्ते, अरे, अरे। गोड़वा टेढ़ कई के। भैया, ई कैसे? टेंट ओंट तो ना लगा हो? भाई। हाँ? Tent won't. हाँ? टेंटवा? हाँ। टेंटवा वाह लागे बगिया में देखा था। के हैं भैया, भूत देखाते हैं। अरे, अरे, हमका जनता नाई? अरे, हम बिना चड्ढी वाले रावण ही। बिना चड्ढी वाले रावण? हाँ, अरे, अरे, मतलब कि कौने कलर का चड्ढी है, जब एका पूछो तब बताओ। तू चड्ढी पहने आ? हमका देखा था चड्ढी पहने ही। हम तो पहने ही। लेकिन हमारे कौने कलर का चड्ढी है? हमारे यहाँ लगता ना बिना चड्ढी वाला। लेकिन हमरे यहाँ बिना चड्ढी के सब रहत हैं। तो का? हमरे घरे में हमरे बाबू से पूछ ले, वो चड्ढी ना पहरते हैं, ना हम पहरी थे, हमारा वाला खानदान न पहरे, हमार मेहरारू न पहरे, क्यों न पहरे? तू अपने जोता था हम।